राम राम बहिनी, का हाल चाल है? आजकल तो कुल मौसम बड़ा गड़बड़ चलत है और कुल देखे के मिलत है कि जब लड़के बच्चे हैं उनके पढ़े लिखे में बड़ा दिक्कत होत है, पानी बहुत बरसत है और इतना महंगाई आई गवा है कि अब लागत है कि लड़कन बच्चन का पढ़ाई वढ़ाई ना मिली। तोहार का राय है? राम राम बहिनी, हम का कही, कुल जुग जमाना बड़ा बदला जात है। और हमरे सबके जमाना महिन यतरा पैसा वैसा नाहीं लागत रहे बहिनी, कि दुनिया भर पैसवइ लागत है लड़कन के। और जतना गरू लड़कियन आई, वोके चार गुना कापी किताब हैया पर पीठी प लाद दे हैं, लड़के चली नाहीं पउते। उनके झोरा उ बस्ता अपना जाए के लइके जाए के, उन्हें गाड़ी मोटर पर उनके लइ जाए के बैठाओ। और ऊपर से उनके आगे एक ठो बोतल लटकाओ पानी पिए खातिर। यही महिया लड़के यतना हाँफे लागत हैं, यतना कचाए जात हैं कि जौने के जवाब नाहीं है बहिनी। जतने क उहै नाहीं, वहसे ज्यादा जौन है कापी किताब, यतना कापी किताब बढ़ाए दिहिन इनका हैया पकड़े, लूटे खाए का आपन व्यवस्था बनाए हैं और कुछु नाहीं। अरे, उनके लड़के जतना उनके अकिल बुद्धि नहीं, वहसे ज्यादा तू किताब तुहका हैया पकड़े लदाए दिहो है। लड़किया काव पढ़ी पइहें, वही बोझ के नीचे दबान रहत हैं। हे बहिनी, हमरे सबके जमाना महिन त ई सब कुल कुछु रहा वह नाई। वह एक ठो तख्ती लइके जावा जात रहा, वह अउ खरपतवार जवन है, ओका नोच नोच के वही तख्ती पर रगड़ा जात रहा। अउ सीसी, हाँ, सीसी का वही तख्ती पर रगड़ रगड़ ओका चमकावा जात रहा। मुंशी जी कहा, "जतने रगड़बो, उतने बढ़िया राइटिंग बैठी।" अउ लकड़ी के तख्ती पर वही पर लिखा जात रहा। अउ खिड़िया मिट्टी रहत रहा, उहै 2 रुपया का, 1 रुपया का अठन्नी चवन्नी का चवन्नी चलत रहा पहिले। अब वही पहन लिख के अउ हम सब पढ़त रहेन। लेकिन तब अब दुनिया भर कापी, कलम, किताब, हियन टियन, मोबाइल, इंटरनेट पर पढ़ाई होत है। दुनिया भर पढ़ाई करे के तरीकवै बदला जात है बहिनी। जतरे जेकरे रुपया ना हुए, कहाँ से पढ़ावे? दुनिया भर मही रुपयवै लागत है दादा। हे बहिनी, जवन झलाही मा एक ठो स्कूल है, हम नाव तो ना लेबे, लेकिन उनका हैया पकड़े हर साल वह ड्रेस बदल दे हैं, हर साल उनका कापी किताब बदल जाई कि मने जब यह साल लड़किया पढ़ लेही तो उहै कापी किताब को फिर दोबारा लइके जो पढ़ाई तो पढ़ी ना पावै। कि जो पुराने कापी किताब से वह पढ़ा चाहे तो वो पढ़ी ना पावे। हर साल उनके हैया पकड़ लिए, हर साल उनके कापी बदल जाई, अब दूसरे साल उनके ड्रेस बदल जाई। अब बताओ, दूसरे साल उनके ड्रेस बदल जाए, जेकरे ज्यादा पैसा ना हुए, अब कौनो मेर काम चलावा चाहे, ते लड़कन का ना पढ़ाए पावे। अब दुनिया भर प्रैक्टिकल, ई फंक्शन, ऊ फंक्शन, दुनिया भर फंक्शन, ओमहा दुनिया भर पैसा लागत है। आए, अउ कहूँ हुए ना हो, वहाँ कुछु नहीं, दुनिया भर खाली पैसा लूटे, पढ़ाई लिखाई का बिजनेस अब धंधा बनाए लेनी। हम कही थे जेका धंधा बिजनेस करे के हो, जे पढ़ाई लिखाई और डॉक्टरी ना करे। यह दुई चीज समाज कहन बढ़िया बनावत है। अगर इलाज बढ़िया होत है तो समाज स्वस्थ बनत है, और अगर पढ़ाई बढ़िया होत है तो समाज समझदार और मजबूत और स्वच्छ बनत है। यही दुई महियन दुनिया भर पैसा लुटखोर लोग आए आए भरि गया है। ना तो लड़के ठीक से पढ़ाई पावे और ना गरीब दुखिया मनई आपन ठीक से इलाज करावे पावे। इतना लुटखोर भरि गया, सरकार का ध्यान दिए के चाहिए अपार कुल पर बहिनी। बढ़िया ये कुल मिले लूटे वाला व्यवस्था बनाए हैं। जेका गोगा गाई बसंत नाहीं आवत है, गाँव में देखी थे उनहू स्कूल खोले बैठा है। जेका देखो ते सब स्कूलवे खोले बैठा है। अरे स्कूल खोल लेव नीक है, अब गुटखा पान बीड़ी खाए खाए स्कूले में आए आए पढ़ावत है। अरे बहिनी, प्राइवेट तो प्राइवेट हई है, और सरकारी के तो जवन हाल है कि सरकारी महन लड़के खाली टाइम पास करे खातिर जात है बेचारे, और चला आवत है। ओमहा मास्टर अइहैं ठाट से सूट बूट चढ़ाई के और झारी के बैठे हैं, और मेडवाइन लोग अइहैं फैशन मइहन, और बैठिहैं, लेकिन तो वही सब गप सड़ाका आपस मा लड़इहैं और जवन खिचड़ी और जवन कुछ बनी ओका सब खइहैं और पीहैं। और ठंडी मइहन मेडवाइन लोग स्वेटर बिनिहैं और मास्टर लोग मोबाइल पर वीडियो देखिहैं, तनी मनी पढ़ाए देहैं और लेहैं 50-50, 60-60 हजार रुपया दादा। अब वही रुपया, वही 60,000 रुपया मइहन एक मास्टर। और पढ़ाई का जवन हाल है, और जब इतना रुपया यही सब पावत हैं, तो बढ़िया पढ़ाई, बढ़िया सुविधा काहे नहीं देते कि लड़कियाँ बढ़िया से पढ़ें, आवे जाए स्कूले मइहन? सर, प्राइवेट स्कूल के का करे, कोही का जरूरत पड़े, लेकिन तो नाही, सब सिस्टम भ्रष्ट हो जात है धीरे धीरे। आए। हे बहिनी, सरकार तो चूतिया ही आए, वही 60,000 रुपया महीना, अब्बे 10-10 हजार रुपया सबका दिए, और छह मास्टर रख दिए। आए, अब एक मास्टर, दुई मास्टर तू रख्या हो, अब उ पहली से लइके आठवीं तक स्कूल खोले हो, पाँचवीं तक स्कूल खोले हो, अब एक मास्टर और दुई मास्टर पाँच क्लास का एक साथ हवे कसत पढ़ावे आए, वही मइहन 60,000 में छह मास्टर रख दियो। अब देखो कतरा बढ़िया पढ़ाई होए, और सबका प्राइवेट कइ दियो, सबका सरकारी ना करो, स्कूल रहे सरकारी और मास्टरन का कइ दियो प्राइवेट। अब देखो कौन मेर बढ़िया पढ़ाई करत है। तब वही एक मास्टर रखे हैं और वही अकेल बड़वा राजा बना है और सरकारी नौकरी है, सरकारी नौकरी से तो कोई हटाई नहीं सकत है। और तो मास्टर तो मास्टर हइयो है, लेकिन जनतो जनार्दन उतना बढ़िया से नाई सपोर्ट करत ही। जब जानत ही लड़कन के फ्री में पढ़ाई होत है, तो लड़कन का इस टाइम से स्कूलवे न भेजिहैं। हाँ बहिनी, टाइम से तो स्कूल ना भेजिहैं, और जवन है ऊपर से ना लड़कन का नहवइहैं ना धोवइहैं, वैसे भेज देहैं सटर फटर मइहन, बापो महतारी नाई ध्यान देते, तो मास्टरन के कहाँ से मन लागे? तो गलतियाँ एक नाई है, गलतियाँ दोनों है। ये जनता, ये पब्लिक कम नाई ही, जब जानत ही कि जब फ्री में पढ़ाई होत है, तो ना कहिहैं अच्छा, अच्छा सरकार इतना रुपया खर्च करत ही, फ्री में पढ़ावत ही, तो लाओ लड़कन कहिहैं टाइम से भेजती स्कूले, टाइम से आवे जाए। और लड़के जैसे तनी भर चले फिरे लागे, तनी को काम करे लागे, उनसे भैंस चरवइहैं, खेत कटवइहैं, लड़कन का टाइम पर स्कूल पर भेजबे न करिहैं, तो कुल गलतियाँ मास्टर का गइले हैं। लड़के हफ्ता में कहूँ एक दिन, 3 दिन, 3 दिन जइहैं तो 3 दिन जाबे न करिहैं, तो जौन 3 दिन में पढ़िन में भुलाए जात हैं।